हेलो। अरे झिनकुआ के चच्चा, कहाँ अहा तू? अरे हम तो यही मंडिया मा है, नहीं राम खेलावन भैया कटहरवा है बेचुआवे। का भा, कौनो काम बा का? हाँ, हाँ, काम तो हइये बा। बहुत जरूरी काम बा, तबे तो फोनवा करे है तोहरे लगा। अरे कवन जरूरी काम आइगा भगवान? कुछ नून तेल खतम होइगा बा का? तेल मसाला कुछ लावे के बताए दे, यहीं ले आई मंडिया मा से। अरे तेल मसाला ना लावे का बा, आज हमार बर्थडे आ जाने। बर्थडे? हाँ, हाँ, आज हमार बर्थडे है, तो हम कहते हैं वैसे आवत के बजरिया से केक लाए आ जाने, और वहाँ पे हमार नाम लिखवाई दिया बढ़िया से चंपा कली डिजाइन में। आज हमार बर्थडे मनावा जाए बढ़िया से ही घरे आए के। अरे चंपा कली, तुहूँ झूठई परपंच करती है। बर्थडे सड्डे गदहरा वाली चीज या, गदहरे के बर्थडे वड्डे मनावा जात। अब तो इतनी बड़ी होइ गया है, तोहर बर्थडे फड्डे का होए मनाई, तुहूँ जस बात करती है। अरे नाही, बर्थडे तो मनौबे करब हम आपन। अपने नैहरे में रहन तो हर साल हमार बर्थडे बढ़िया से मनावा जात रहा। अब ये ससुरारी में आई गई तो यहूँ बर्थडे तो मनौबे करब। तो बोलाया ना, जल्दी से सामान लेके आवा खोली, बढ़िया केक लिहा चॉकलेटी वाला। आ तोरी मेहरारू का, झूठे के फालतू खर्चा काहे करवावती है मलकिन? अरे बर्थडे साल भर में एक दाईं आवत है, वहाँ न मनवावे नीक से। जल्दी से आवा, आज बढ़िया एकदम धूमधाम से हमार बर्थडे मनवावा, ताकि पूरा गांव देहार टोला मोहल्ला वाले देखें तो कहें, हाँ, या देखा सुखे अपने मेहरारू के बढ़िया बम्पर बर्थडे मनावत है। अरे, ई गाँव टोला में तो केहू से बताइउ ना, बर्थडे फड्डे मनावे के बा तो ऐसे घरे में कल्ले से मना लिया जाए। अब छेदी काका का दुइ मनई कह दिया, अब आई जइहें। अब पूरे गाँव टोला मोहल्ले में हल्ला मचाई दियबू तो बहुत खर्चा होइ जाए, सारे खाना पीना सब नेवता खवावे के परे सब मिला का। इतना रुपया हमरे ना आइला कि सबका हम चली खवाई पियाई। ओहो, तुहूँ जैसा है, हाँ। अच्छा, केकवा लइके आवा जल्दी तो। हाँ, हाँ, ठीक बा, अब आवत कल आवत है कि, ठीक। ओए, आज मेरे मेहरारू का बर्थडे है, आज मेरे मेहरारू का बर्थडे है। ऐसा लगता है जैसे कंगारू का बर्थडे है। आज मेरे मेहरारू का बर्थडे है, आज मेरे मेहरारू का बर्थडे है। तहार दिमाग चढ़ गया बा का? कंगारू टंगारू का कहता के का? अरे मलकिन, हम तुहे ना कहत है, तो गनवा बैठावत रहन, वहाँ बैठ गवा। अरे छोड़ा हो दुलहिन, सुखवा के मुँहा से गलती से निकल गवा हुए। अब तहार बर्थडे या दुलहिन, खुशी के दिन ना, आज के दिन झगड़ा ना करा जा दुइनो जने। चला अच्छा, केक वेक काटा, शुरू करा बर्थडे प्रोग्राम फिर। हाँ, हाँ, चंपा कली हमारे, काटा, काटा, केकवा काटा, ओकरे बाद प्रोग्राम शुरू करा जाए। अब मोबाइल में गाना बजाए दियो, वही डांस करा जाए तीनों जने। इनसे कहे रहन कम से कम डीजे उजे का ठिलाया आया, डीजे नहीं मंगाइन। डीजे हो तब डांस ना करा जात बढ़िया से। इतना बेकार बर्थडे तो हम अपने जिंदगी में कब्बो नाहीं मनाए रहन। अपने नैहरे में रहन तो बढ़िया एकदम पूरा सजावट होत रही, गाँव भर के मनई आवत रहे, नेवता खात रहे, और पूरा धूमधाम से डीजे बाजत रहा पूरी रात। अरे मलकिन जानती नहीं, यहाँ वही कंगाली चलती बा। कानू खान अब अबकी साल निकाल लिया, अब अगले साल तक व्यवस्था होइ जाए, रुपया पैसा कमाई लिया, फिर बढ़िया तगड़े बर्थडे मनावा जाए अगले साल। तोहार चिंता ना करा जानियो। अगला पिछला साल बाद में देखा जाए तोहरे सब, पहिले केकवा काटा हो दुलहिन। काटती है ई छेदी काका, तोहार जीव तो केकवा में लागा बा। हाँ, काटा मलकिन, केकवा काटा। अरे दुलहिन, ई किस केकवा काटती है? आज क्या बर्थडे वड्डे है का? हाँ, हाँ दीदी, हमारा बर्थडे है आज। भाई केक वेक मंगाए है, बर्थडे मनावत है आज। या दुलहिन, तोहार आज बर्थडे है, हमरे सबका तोहरे सब जनऊ बना की हा कवा खर। अरे सारे सुखा, तोरे मेहरारू के बर्थडे है आज, अब तै हमरे सबका बतउबो नाई के रे सो। ई सारे कवन उ आए, चोरी चोरी चुपके चुपके बर्थडे मनावत है। अरे भैया, का करी अब, मैं बाद में पता चला है हमारे चक्के में कि इनके बर्थडे है, तो तुरंत केक वेक वहीं के लेके आए। अरे दुलहिन, पहिले बताए होती तो बढ़िया बढ़िया गिफ्ट उफ्ट ना दिया जात हमरे सब तुमका। अरे कौनो बात नहीं दीदी, अब का करी। आई गई, तोहरे से बढ़िया भवा। हाँ दुलहिन, अरे आज तोहार जान लिया ससुरारी में पहिला बर्थडे मनावा जात बा, तो तगड़े धूमधाम से मनावा जाए, ऐसे थोड़ो डीजे बाजे चाही तगड़ मा। सुखे, जाए के राम खिलावन वाला डीजे ले आवा, बजाया, आज पूरे रात डांस करा जाए। और खाना पीना में जौन है मटर पनीर के सब्जी बनवाइ दिहा, पूड़ी छनवाइ दिहा, पुलाव बनवाइ दिहा। हाँ, तीन आइटम कइ दिया, बस बहुत बा इतना जान लिया। अरे भैया, पूड़ी सब्जी पनीर अउ ई पुलाव, पुलाव का होए राजू? हियाँ बर्थडे मनावत है कि हियाँ भंडारा करवावत है? सारे सुखा, बर्थडे मनावत आते न तो ना खवावे परे गाँव वाले का। अरे कौनो बात नहीं बड़का, अब पूड़ी उड़ी हम छान दिया थई, अब जात है मटर पनीर लई है बाजारे से, पनीर की सब्जी अब तगड़े में बनाइ दिया, खाइ लिया जाए तोहरे सब। हाँ, हाँ, सही कहत है बनवारी बेटवा, पनीर पूड़ी के व्यवस्था तो रहइन के चाही। तो सुना तो है झिनका चच्चा, जाए के बजरिया में से 4-5 किलो पनीर ले आया और मटर ले आया, और का टीना रिफाइंड ले आ जाना। हाँ, पनीर के सब्जी होइ जाए, पूड़ी होइ जाए, अब बढ़िया आके न्योता करवाइ दिया जाए। अरे तोरी ऐसी के तैसी, बर्थडे के चक्कर में हियाँ हमार भट्ठा बैठावती है तू। बर्थडे न टड्डे। अरे मेहरारू के बर्थडे टड्डे मनावा, मैं भंडारा नहीं करवावे के बा हमें।